आज तक तो बहुत गुलामी किहिन मालिक। लेकिन एक बात हम अपने लड़कन बच्चन से कह के जाबे। का? कि दुइ वक्त का नून रोटी जरूर खाया। हाँ। लेकिन अपने लड़कन का पढ़ाया लिखाया जरूर। रामू भैया, एक बात बताई। हाँ, बोले दादा। भैया, घरे में खाए के ना है ना, अने गंगा खिया आटा देहे, और नहु कहा तहाँ जा पैसा लेके आवा, ओकरे बाद आटा तुका देबे। अब का बताओ, नहीं मालिक खियाइन, कहा तहाँ भैया पढ़ावा लिखावा ना लड़कन का, मजदूरिन करा यार। भुलाई दादा। हाँ भैया। तू टेंशन ना लिया। हाँ। पैसा हाँ भैया। तुका मिले भुलाई दादा। ठीक है भैया। टेंशन ना लिया। ठीक है भैया। ठीक है? हाँ भैया। तू एकदम निश्चिंत होके जा मन का घरे। ठीक है भैया। और ओकरे बाद हम देखत ही। का भा बे रमुआ? मालिक। हाँ। आज तक हम तुसे कुछ ना कहिन, लेकिन आज हम तुसे कहा है। अरे रोज तो कहा था। हमार मालिक फिर कहबे एक बार। का कहबी? मालिक। हाँ। जरूरी थोड़ो है का? कि हम तोहरे खिया नौकर है तो नौकर हमारा लड़का बच्चा हो जाए। देखा पागल कुकुर काट ले का बे, कैसे नहीं मालिक। की बात करता? आज हमका अपन भड़ास मन के निकाल ले दिया मालिक। केस भड़ास बे? मालिक, हम तोहरे हियाँ दिन रात चाय, पानी, गेहूं, गोबर, भूसा करत, गाड़ी पोछत। उ तो तार काम आ रे। मालिक, हमार काम आए। हाँ। लेकिन ई जरूरी नहीं ना मालिक कि यह काम हमार लड़का बच्चा करे मालिक। उन्हों का हक है मालिक पढ़े लिखे के। और हम मर्द ही मालिक, उन्हीं खिया तो उन्हीं ताई मालिक कि हम कमाब दुइ पैसा और लड़का बच्चा हमार पढ़िया लिखिहैं। पहले ई बता दे, जिंदगी भर दादा बाबा सब जने मजदूरी करे हैं, हियाँ तक कि तू सब करत हा, तो तार लड़का बच्चा कैसे पढ़िहैं? मालिक, यह तो सोचे वाली बात यह है, सोचे वाली यह बात यह है मालिक, आपन सोच बदला मालिक, आपन सोच। हम आपन सोच अठवाँ पढ़ के बहुत बुलंद कैले ही मालिक। अठवाँ पढ़े कौन तीर मार दे यार? मालिक, हम नहीं तीर मारिन तो हमार लड़का बच्चा तीर मारिहैं हो भुलाई दादा। हाँ तो भैया, हाँ? मारिहैं। अच्छा, तू इनका लेके आवा सपोर्ट में? नहीं मालिक। साहेब भाई मिल गए रास्तों में, साहेब यही ता कहीं नहीं तो मालिक हम ना बुलौबे न करी इनका। भुलाई दादा, तू रुक जा, हमका मन के भड़ास निकाल लेते पूरी। मालिक, हम एक बात इहो कहबे। कहा। मालिक, अब तू ही बतावा। हाँ। का बताई मालिक? हाँ। तोरे खिया हमारे आजा बाबा काम करत करत मर गए। हाँ। कुछ नहीं उखाड़ पाए मालिक। हाँ। और लेकिन हम तोरे खिया गाँव पटकत है दिन रात। रहता। समय से पगार नहीं देते। हाँ, वो तो सही है। अब बतावा मालिक, दू ठी लड़का मेहरारू। हाँ। वही तनख्वाह में तो चलत ही है। हाँ। मालिक, हम नहीं चाहित कि हम नौकर रही तो हमारा लड़का नौकर हुए। अरे को तू पैसा कमा, पढ़ लिख ले मालिक। मालिक, तो तू का ई नहीं करे चाही। हम तो सब आदमी है तो आए, तो तू हमका सबका समझ दिया, हम चाहे पढ़ाई लिखाई, खाई पी ना खाई, लेकिन मालिक, तू का इतना करे चाही। लेकिन मालिक, सही कहिन ना? एकदम सही कहिन ना मालिक? हाँ रे, डरवा दे, हाँ, तू का साले पिक्चर में हुए के चाही। सही मालिक? इतनी तगड़ी एक्टिंग करे हमारे साले। अरे मालिक, लेकिन बताओ मालिक, एकदम सही कहिन कि ना है? एकदम सही क्या? गुड। गुड़, गुड़। हाँ। अब की गुड़ हाँ। खत्म हो गया है। अच्छा। हाँ, कुल लावे के पड़े। पहले तू ही बतावा। हाँ मालिक। तो एक शिकायत आई है। का मालिक? हाँ। तू का तब गाड़ी पोछे के देहे रहेन। हाँ, हाँ मालिक। ठीक है? हाँ। तू पोछे के बाद वो चुम्मी एक हाथ से लिपटत है, हैं? और चाय बनावे के कह रहेन, काफी लावे के कह रहेन, न वहू लाया। मालिक, चाहिए मंगा रहे, चाहिए ना लाया? चाहिए? मालिक! ठीक देखा है का? कौनो जरूरी है कि अगर तोहरे गाड़ी है तो हमरे गाड़ी ना रहा? फिर इमोशनल में आ गई। मालिक, हाँ। हमें कहा था ही, हाँ। जैसे तोहार गाड़ी, वैसे हमार गाड़ी। हाँ। और जैसे तोहार मेहरारू, वैसे हमार मेहरारू। अरे! ई का कहता बे? अरे मालिक। अरे चला मानी, हमार गाड़ी तहार गाड़ी, लेकिन हमार मेहरारू तहार मेहरारू कैसे भाई? मालिक, हम ही बतावा चाहत ही हाँ। कि जौन तुम्हारा सामान है। कौन सामान है बे? अरे ये घरे गिरस्ती, हाँ। खेती बाड़ी, हाँ। नौकर चाकर, हाँ। अंड संड, सब मालिक, ओके जिम्मेदारी हमारा होत मालिक, हाँ, कि तो ओके हम सामान सुरक्षा करी। करा। हम ये बतावत ही मालिक। घरे के बाहर तक, अंदर तक नहीं। अच्छा ठीक है मालिक। हाँ। लेकिन मालिक, ठीक देखा है का? कुछ हुआ है? हाँ। भुलाई जावे के पैसा मिले के चाही मालिक, और हम ई नहीं चाहित केहू के बेटवा अनपढ़ हुए और केहू के बेटवा भीख मांगे, केहू के बेटवा लफंगा हुए, वहू के पूरा अधिकार है मालिक पढ़े लिखे का। एक नहीं भुलाई जावे के पैसा दिया। मालिक, एक्टिंग कैसे लगे मालिक? तुमका सारी पिक्चर में चाहिए बार बार हमारे लुक। हाँ मालिक, लेकिन अगर आपकी लुप लुप करती है मालिक, अगर पैसा भुलाई दादा के ना दे, हाँ। तो तू आए हम गाड़ काट दे मालिक। तू हमार गाड़ काट देबा? अरे मतलब कि हमार कट गए। के ऊपर भूत चढ़ गवा है। हमहू के लागत है। का होइगा बे? भांग वांग तो ना खाया सुबेरे से? मालिक। हाँ। अगर हमारा मूड खराब है मालिक। अच्छा। तू का भाई? हमका कहो। हाथ जोड़ ले मालिक, बैठा। लेकिन मालिक, हाँ। अगर हमका मौका मिला तो हाँ गोड़। का गोड़? पकड़ ले मालिक। अच्छा। पकड़ ले। पकड़ ले। भुलाई दादा का पैसा दे दिया मालिक, हमहू नहीं चाहित। अबे तू चाहत का बा बे? कौने एक्टिंग में, कौने कैरेक्टर में कब घुसत हा, कब निकरत हा, हम समझी ना पावत ही। मालिक, लेकिन भुलाई दादा का पैसा दे दिया, उनके बेटौना फीस जमा हो जाए मालिक। नाही, पढ़े खातिर तो पैसा न देब। मालिक! साले। पैसा भुलाई दादा, हम जब वचन दिए ही, तो भुलाई दादा, तुम्हारा पैसा मिले तो बेटवा के एडमिशन होए। तू सारे लेहे होबा उनसे 10-20 रुपये। नाही मालिक। हम जानते ही। मालिक। हाँ। चहिया पीबा कि नाय? चहिया पीबे। तो भुलाई दादा पैसा देबा कि नाय? नाही, पैसा तो ना देबे। मालिक, हाँ। हम वचन दे तो जब तक भुलाई दादा के बेटवा के एडमिशन ना हो जाए, हाँ। तब तक आज से हम काम में अपनाओ मालिक। महीना का यहाँ पैसा 3 महीना रोके, जान लिया कितना रुपया होती है, गेहूं काटे का है, और चला जावत पौवा ना, और भाई मालिक। सीजन में 3 महीना का सब देब। तोरे खिया हाँ। आजा बाबा मराए, हाँ। हमहू मरावत ही। हाँ। अब लड़के बच्चा न मरे हैं मालिक, हम जाए दूसरी जगह कटिया बिनिया कै लेबे। हाँ। और अगर तो हम हिम्मत होए, हमका बोलावे का, तो भुलाई दादा पहले पैसा, चला ठीक है, एक फिर हम। हुआँ रुका, हम बुलावत ही, हियाँ आबे, कलुआ। हाँ मालिक। कबे, हाँ। ये सब कमवा छोड़ के चला गई हैं, हाँ। तो हम तो का हियाँ ऐंठा जे? नाही मालिक। तो फिर उनका रोका, इनका सबको कौनो तरह पटावा इनका। हाँ। ठीक है ना? हाँ। कह दिया जो ना, तुहार जौन है मिले, परेशान ना हुआ। पहले के आवा गेहूं काट ली। हाँ, गेहूं पहले पलवा कटावा, हाँ। बुलावा। कहो। रामू काका, ए रामू काका। का रे करीबा? मालिक बुलावत है। मालिक बुलावत है, बुलावे दिया। चला सुन ले, कुछ कहत है। और रामू अब उनके यहाँ काम ना करिहैं। का रोता कालीवा? हमें मालिक हमको वहाँ ढोल बजा दिए, ना चल पता। का बताई, हम बहुत परेशान हो गए तुम सब से यार। चला देखत है का कहता है मालिक। चला। मालिक आए गए। आए गए? हाँ। चला तू पीछे चला। रामू। हाँ मालिक। जाना तू। हम जा मालिक। तू आपन फरमान रखा, का चाहत हा? मालिक, हम ये चाहत ही कि भुलाई दादा पैसा दे दिया। अच्छा। वो अपने लड़का के एडमिशन करानी है मालिक। पैसा तो हम दे देबे, ठीक है, जौन मर्जी हो करा। हाँ मालिक। लेकिन हमरो एक वसूल है। का मालिक? भर सब हमार गुलामी करे हैं, करत आवत हैं और करत रही हैं, ठीक है? गुलामी, गुलामी, गुलामी। मालिक। हाँ। आज तक तो बहुत गुलामी की मालिक। हाँ। लेकिन एक बात हम अपने लड़कन बच्चन से कह के जाबे। का? कि दुई वक्त का नून रोटी जरूर खाया। हाँ। लेकिन अपने लड़कन का पढ़ाया लिखाया जरूर। हाँ। नहीं तो ना पढ़ा लिखबा, हमारे खाना जाए के दूसरे खिया गुलामी करबा, कौनो इज्जत रहे ना। और तू सब आगे बढ़त ताई, पढ़ा जरूर। मालिक, हाँ। इतना संदेश अब जरूर देब आवे वाली पीढ़ी का। दया। मालिक। का? स्टाइल कैसे लाग? फिर कैरेक्टर मा आया, स्टाइल जोरदार लाग। जोरदार। लेकिन गुलामी सबको करनी पड़ेगी। सुधर बोलो मालिक। ना। भुलाई दादा पहले पैसा मिल जात तो तुका हम बताई मालिक। बुलावा भुलाई दादा का अपने। मालिक। हाँ। भुलाई दादा गए घरे। हाँ। अब बिहान नहीं है पैसा ले जाए। हाँ। और इज्जत से बिहान का पैसा मिल जाए चाहिए मालिक। मिल जाए। सुन बे कलुआ। हाँ मालिक। कल भुलाई दादा के हाँ। जितना पैसा बनत है, हाँ। उनका मिल जाए चाहिए। और लेकिन साथ साथ एहू कह दे, हाँ। कहे हैं, हाँ। गुलामी ना छोड़्या, हाँ, नहीं मालिक। जान से जाबा। ठीक है मालिक। मालिक की जय हो। जय हो। हाँ, जय हो माँ। जय हो। मालिक की जय हो। जय हो। मालिक की जय हो। जय हो। भुलाई दादा पैसा मिले होए। मिले।